जब ने तब ताव दिहे, मतलब कि जा बनाइ ला, चाप ला, खाइ ला। जात ही बूढ़ा, ला के लई बनाऊ, खाऊ और चापू, आराम से रहू, हम जात ही नइहरे। हाँ, जा, जा, तोहर बाप भाई कमाई जा, घरे। बताइए, दबा दे, मर जा। हमहू दबा दे, मर जाबू। अइसन पुतोह बहुत देखे ही। इतना सुबेर होइ गए, एक झने अबे तक पसरी हैं, काइन कब इनके टेम होई, कब निकलिहें, कब नाहीं। कहो महारानी, ए भवानी, अरे निकलबू कि कोहबरवेन पड़ी रहबू? का बा बूढ़ा, का पचर पचर करत हऊ पान खाई बैठे बैठे? अरे दुनिया के सुबेर होइ गए, तोहर खातिर सुबेर नाहीं होत? ना तो सोबू ना सोवे देबू, सारा दिन पचर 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 लगाए रहत हू। बहुत सोवे, तोहका शकल देखे बरे है, सोवावे बरे हम ले आई। काम के न काज के, बैठे बैठे बस पचर पचर करत रहत हू। देखा पुतोह, तोहका रहे खातिर रहा, ने चला जा नइहरे। या तो चभर चभर हमसे जिन मुँह लड़ावेल करा। काहे चली जाई? ना जाब नइहरे, बैठी कहूँ जातू ना। का करे हम नइहरे जाई, हम नइहरे जाए बरे तोहका लियाए रहे? तू जा, हम ना जाब नइहरे। का बूढ़ा, बड़ा पतोहू से लड़त हऊ आजकल? लड़ी नाहीं, लड़े के सहूर करिहे तो लड़ी जाइए बेटवा। अरे पतोहू से लड़ी नाहीं जा, सेवा कइया पतोहू के की। बहुत सेवा करे, सेवा करके हम नेवा पावत हई। हम अपने मेहरारू के बैठाए के हाथ गोड़ कुल दबाई थे, तू तो लड़त हऊ ही है। इतनी अच्छी संस्कारी पतोह पाए हऊ है, ढंग से रहे चाही तोका। अच्छी पुतोह पाई तो कचर कचर तो लड़त बा दिन रात, का करी? जानत हऊ बूढ़ा? हाँ। हम अपने घरे अपने मेहरारू के एक काम नाहीं करे दे, गोबर उठाई थे, ओकर कपड़ा तक धोई थे, आराम से रखी थे घरे। हाँ, तू अपन मायो के उठावा, अपन गोबर कढ़ावा, हम पुतोह से गोबर कढ़वावा, हम ना काढ़े जा। इतनी अच्छी पतोह बाटे है बूढ़ा, पतोह रखे के होई ना तो सेवा पानी करे सीख ला। हाँ। हाँ। सेवा पानी करी? और का? हमसे लड़ाई करत है, इनके हम कौन सेवा करी, बतावा? बनाई खियावा करा, और का करबू? हम बनाई खियाए? हाँ। ए चिलरू, यह सास पुतोह झगड़ा लगवावे? अरे लगवावत नाहीं झगड़ा, समझावत ही, पतोहू की इज्जत करा। इज्जत ना करे, तू सहारा दे आई है। जा सम्हारा, हम जात ही। जा हटा। का हमर मुँह लखत है, गुचुर गुचुर जाबू, खाना उना बनोबू, रोटी उटी बोबू कि नाहीं? हम ना बनाऊ बूढ़ा, अपन जा बनवा खा, ई बने बने चापा के लाई, हम तो जाते ही नइहरे। जा, जा, हम जानत है कब है तोहर साथ छूटे हमार, हमार घरे दूसर पुतोह आए। कभो जिन आया, अपन बापे भाई हियाँ रहिया, अपन तोहर बाप भाई कमइहे, खियइहे, तू कोइहा। जब ने तब ताव दिहे, मतलब कि जा बनाइ ला, चाट ला, खाइ ला। का हो, ये पुतोह ना मिले दुनिया में, जौन है के जबान लड़ावत है। जात ही बूढ़ा, ला के लई बनाऊ, खाऊ और चापू, आराम से रहू, हम जात ही नइहरे। हाँ, जा, जा, तोहर बाप भाई कमाई घरे। बताइए, दबा दे, मर जाबू। हमहू दबा दे, मर जाबू। अइसन पुतोह बहुत देखे ही। जा, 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 हमार घरे कभो लौट के जिन अइहा। अपन जा ओहरे रहिया, हम अपन बेटवा के बढ़िया पुतोह ले आब हेर के। तोरे जैसे नाई चप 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 लड़ाई करे। जात ही बूढ़ा। जा, जा। चपर चपर करत हू। जा, तोहका शकल ना हम देखे चाहित। तोसे बढ़िया निक पुतोह ले आब हम, जाना कि हाँ, नाई? जा कइ ला। हमहू तोरे बेटवा बहुत निक मिलही। जा। जात ही जा। कबो यार तू शकल ना देखाओ। हाँ, ना देखाओ। देखा हो, ये हमार पुतोह है, चप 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 लड़त है, ना कोनो सहूर, न गोर, न बनवे के, न खियावे के। वो टीवी लगाए ले, अपन गोड़ फैलाए के खटिया बिछाए के सोवत रहे, टीवी देखत रहे। यो कोनो पुतोह के धरम है? हमार पुतोह रहा, चिलरू आए का का भर के लबकिया चला गई। अब पुतोहियो चला गई, चिलरू तो। अरे का भा बुढ़िया, काहे नटैया फाड़ फाड़ चिल्लात बाटू? का ना चिल्लाए, चिलरू आ रहा है। सास पुतन झगड़ा होत रहा खाए पिए के बारे में। अब का का भर दे चिलरू, पुतोह निकल के चला गए। अरे कहाँ गई पतोहिया? पता ना कहाँ गई। कहा था, "ले बुढ़िया फैलाए के रहो, हम जाते हैं अपन बापे भाई के हियाँ।" तोका कितनी बार हम मना कह रहे बुढ़िया, ये चिलरुआ के अपने घरे दुआरे उठे बैठे जिन देवा करा। उ सार अपने घर में झगड़ा लगवावत बाटे। और वही सारे करामात है, जवन पतोह घर छोड़ भगी है। कहत रहा का तोहार पुतहिया घाम ले जाए का? ओकर इतनी हिम्मत है? इतने साल का है सा? हाँ, वो एक चिलरू कहत रहा। कहो बतावला, हमार बेटवा हियाँ नाई ना। तो? ए चिलरुआ सार हमार घर घेरे रहा है। हाँ। आ तू बुढ़िया, हम तो रहित ना, हम तो खेते बारी जाइत है, आ तू घर रखा नहीं सकतू। रखावत ही, का करी त, तू तो एक पकड़ के धरे रही का? अब ला गई, के बनाए खियाए? हाँ, हम बनाउब तोका खियाउब, बुढ़ाई जाए। अरे फैन दूसर पुतोह ले आवा, के बनाए खिया, हम बनवे के जांगर नाई बा। अरे बुढ़िया, कहाँ इतना जल्दी दूसर पतोह मिल जाई है? धरी है का? हमका ना बर्तन मांजे के जांगर बा, ना बनवे चुरवे के बा। पाप तो एक रोटी खा ले, नहीं तो ऐसे पड़ी रहब। तोका हम कितनी बार समझाए, बुढ़ाई दाई एक रोटी से मतलब बा। अब ला बोलू, पतोह चली गई नैहरे। अब ला, अब हो गई ही, हमहू जात ही, जात ही आनई, आए तो लिया जाओ, और नहीं हमहू चला जाब हियाँ से। कहाँ जाबा तू? अरे जानो तहार शकल देखब का हियाँ? जा, जा, हमर शकल जिन देखा, जा। अब ला, पतोहू भाग गई, अरे वो हमका भगावत ये हिन। टाइम से खाना ना मिले हमका तो हम तो बोलब, पानी ना मिले तब भी बोलब। अरे तो हम पाइत का, हम पाइत का, के देत हमका? तो जा खेते में है ना वो डहा। दही, जात ही पतोह का नहीं। जा। क्या बताई? जा, जा, ता पुतोह लियावे, हुआँ दू चार मुंगरी पौबा, ता मतलब सही हो जाबा। ए भैया, माता जी। हाँ बाबू। यहाँ बेटवा। सही है, बिटिया बहन जाए दिन बाबू। छोड़े पे जानता। कहत ही, हाँ। तोहार दीदी गई बा घरे। हाँ। हमरे जानता साल में हो गई बा। हाँ। तोका जाता लियाई चलाऊ तो कि बहुत दिन हमार सपना देखी से दिल हमार बहुत घबरात बा। अरे जो पहले जाके अपने दीदी के ब्याह देखत हो। हो काका, तोहार बिटिया दिया ना है? हाँ भैया। इस काका कुछ बोले सोले ना है, तोहार बिटिया तोरे हुआँ जहाँ बियाह है अपने बिटिया के। हाँ। वहाँ कोनो बात बात कही रही का पहले के? ए भैया, साल जो है, ये कोनो बकतही बात बकतही कुछ ना रहा, खाली देन लेन वाली बात रही, दहेज वाली। अरे काका, देखत त एक बिटिया चली चुपचाप घरे में, कुछ एक शब्द बोलबे ना आए के है। अरे समधी जी, राम राम। राम राम, राम राम भैया, राम राम, राम। बैठा, बैठा, बैठा। अरे पतोह रानी। अरे बैठता तो ऐसे बैठ यार, सुकून से, बस अरे बैठ जा। काव बैठ जाई? पानी दाना पी ले। पानी उनी जिन पियावा। का अब कौनो भैंसा खदेड़ लेना है का? तो कैसे हाँफत है? अरे भैंसा नाहीं खदेड़ ले रहा। तब ऐसे हाँफत है, हम तो घबराई गए। इनकर बिटिया घरे झगड़ा कर चली आई बाटिन। आओ बतावा ला। हाँ, दूसरे कहे कहे में इनकर बिटिया घरे में झगड़ा के है। हाँ, आ झगड़ा कई के हमरे बुढ़िया से बतावा ला। हाँ, बीसन गारी दीन है। आ गारी दे के भाग गई नैहरे में। बतावा, इस करे के चाही? हे, हे, समधी, बात यार, सुना। शांत बनाए रहा है, अपने बिटिया बुलावा काका। राधे का मार करके चाहता फालतू में बोलता। बुलावा ही लागे, अपने बिटिया से पूछ ले। बुलावा। मिला। हाँ, हाँ, बुलावा, बुलावा। ये आवा। बुलावा जल्दी यार काका, मार गजर, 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 गजर से मोहना लगाए हैं बैरिंग। अरे का वही झड़क है, का बाटी? बिट्टी कहाँ गई? बुलाओ। आ गए तो। ए भैया, का बाबा? अरे पतोह हियाँ ही, यहाँ आवा। अब वहीं हियाँ आओ भैया, हियाँ आओ। अच्छा, ये बतावा पतोह, अरे तू घर छोड़ के चली जाऊ, बूढ़ा का बोल देहेन चार बात, घर छोड़े के चाही? अरे तू ही पूछबा कि हमारे पूछे देबा आई है। एक काम करा, अब तू शांति से बैठ ही जाए यार। हाँ, तब जान शांति से बैठ जाए। ठीक है, बैठे, बैठे। अपना हौका ज्यादा कैसे, कैसे बोला था? ठीक है, पूछा, पूछा। हाँ, कैसे भाई, जब बहुत बोल जाए तो का भो, हमका बताओ, कैसे कैसे आवत है, कैसे पिछो लागे आवत है, साल भर बाद लौटा है, त महू कुछ बतौबे त हम जान भाऊ। जानता है बाबू, हाँ। एक खेल करे बुढ़िया बा। सारा दिन पक, पक लगाए रहा था। ओकर न हम जान सुतारे खाए दे, न पिए दे, न रहाई दे, हे ही नहीं कर तू, हो नहीं कर तू। ओकर हम बतावा का जानी, करी, ओकर हम जानी, ना। ओकर चेहरा शकल हम देखी जैसे बा बुढ़िया हो। अरे, उ समधी अरे, ना। समधी जी, हमार बात समझे के कोशिश करा। का समझी? इनका हमरे साथे भेज द्या, हम लियाई जाए आई यही इनका। इस घर न छोड़े के चाहिए। गाँव देश में बड़ी बेइज्जती होत बा कि झटकू के पतोह घर छोड़ के चली गई अपने नैहरे। तो दुई एक दिन बाद आउता का घर में गई, आज रहे नैहरे में तो आए रही बाप महताई के लगे। अरे तैसे आवे के चाही, केउ आया है आना ही, इतने दिन तो हो ही गया, तब हम पूछा अपने बिटिया का। अरे चला। पूछ ले, पूछ ले अपने बिटिया से पूछ ले। पूछ ले संतराम, पूछ ले अपने बिटिया से। हाँ? पड़ोसी झगड़ा लगाए भाग जाए रे। अच्छा, अपन तो ई पिपीरी बंद कर, बन जाए, ई पिपीरी बंद कर, मार के। अरे, हम तो बंद ही किए हैं। यहाँ, ई तोहार घर ना होई, लीने लेबा। बात समझ ले पहले, जैसे कहीं वैसे होई। चुपचाप शांति से बात सुना। सुना ना दे, गाँव बहुत खराब है भाई, हो जान लिया। ये लाठी बात करे उठी जा। हाँ? जानता है बाबू? हाँ बिटिया। हम वही घरे जाब ना, जब तक वो बुढ़िया मरे ना, माथा छोड़े ना, तब तक हम वो जाब ना। कौन ऐसे बात पड़ गया है? बताए तो सारा दिन झगड़ा हमसे करत है। वो तो हम जानते हो कोई आदत। अरे पतोह हमार बुढ़िया झगड़ा नाहीं करते, तू तो कचर कचर करत रहा थू। जैसे तू बोला तैसे तोहार बुढ़िया बोला। सुना दादा, एकरे घरे में झगड़ा ना होता है। झगड़ा सब अरे समझावा भैया, समझावा। झगड़ा सबके घरे में हो, चुप मार के विदा करे, जाए अपने घरे। ऐसे अरे यार, उल्टा बोलता, घूस खाए क्या यहाँ गायन गोरी से? मुंह बंद करता है नहीं तू। वैसे हमका समझ पाए कि इनके ओरी होई कि आई। हाँ, अरे अब सर, अब तोहरे बिटिया का अगर तकलीफ ना पड़ो, बिटिया तोहर आई होत। अरे भैया, चुप रह बा। हाँ? कौनो जय जना बैठवा तो बात है, इनकर बोलत है। कचर, कचर। ए, चुप रहा। सुना, कायदे से बैठा रहा इज्जत से। जितना बैठा है, यहू आई बैठा के मुंह देखी जे बतला। बिटिया हमारा ओकर दुख पड़े, सुख पड़े, भाग के आई बा। अगर लिया जाए तो आज कायदे से इज्जत का से लिया। पूरी जिंदगी रखबे उनका? देखा समधी जी, तहार बिटिया रही ना, अरे केहू घरे के पतोह हुए है ना, ऐसे ना आई जात घरे में। तारी बात मार करते हैं। उड़ के चौक के जानी थे, बुढ़ाई जाए, तउआ जे डंडा लेके आए निहुरी निहुरी। भैया, आप समझावा इनका। अरे, हम तो समझौते हैं इनका। हमारे कहा मतलब बैठा इज्जत से पानी पिए, खा पिए, तब जा लिया अरे, पतोह रानी कहा तोहरे गोड़े गिर जाई, गोड़े गिर जाई। हाँ। हाँ। चली चला, इज्जतिया हमार राखा। अब आपकी कुछ भा, हमारा गरिया कोनो चीज बुढ़िया कही, तेका समझ ला, तोहार दाढ़ी पैसा बनाओ कि मारा उधर हो जाए। फरुआ लाया, देहन ताप ना है, कैसे कूद कूद बूढ़ा बोलत बा। हाँ, निहुरे निहुरे आए हैं। ठीक है, ठीक है, हम गारंटी लेते हैं कि अबकी बुढ़िया ना बोले कुछ। सीआरएस मोहल्ले के पटर पटर बोलता है। अरे, वो पदे बोलत बा। अरे हाँ, हाँ, पदे बोलत है। कहो बतावला, पड़ोसी कम आग लगावन होत है, ओई तो हमार घर बिगाड़े ना, आ तोहरो घर बिगाड़त है ये पड़ोसी। देखा समधी जी, अपने बिटिया का हम समझावत हई, समझ जाए, दिमाग में आ जाए, जाए, ना तो अगर जाए कुछ जाए यहीं रहे। हाँ, समझाए कि भेज देना है, भूखा मर जही बुढ़वा बुढ़िया, का मतलब आए, तो सोटन ले रहा है, गिर गिर भा रहा है, पने अरे भैया, घरे में केहू खाना बनवे खातिर बा नाहीं। तोहार तकलीफ बुढ़िया टुकुर टुकुर खटिया बैठे से बोलत रहत भैया। तोहार लेकिन तकलीफ हम समझे के चाहिए इनका। तबे हम कहते समझाए जाए, समझ जाए, उनके बीच चली जाए। अरे भैया, समझावा इनका, समझावा। मर जावा, सब जुराई जावा, जुरा के लकड़ी हो जावा। ए बिटिया, बुढ़वा रोवत बा, जा, चली जा बिटिया। सब जगह ता चुप चुप के बाटे। पर हम आओ तो आओ, ना तो अपन फिर देखी जाए। अपन घर घराई हो बिटिया, जा। अरे पतोह चलती बाटू। चलत ही, लेकिन तहार मेहरारू अगर झगड़ा करे त हम एको दिन रहब ना, चली आउब, अब जाब ना। हाँ, हाँ, ठीक है, चला, चला, चला। अरे चला आगे, आगे। जा। का भरोसा तहार? फिर कतौ मटक के चली जाता।